ढोल, हनला मजीरा। ए भगवान, ई कवन मजीरा ढोल है? पूरा मेहरारू गाँव के जुट के खूब लड़त ही। ए, उनके खिया ढेर ढेर प्रसाद देत ही। एकरे खिया कहत ही। हाँ, जहाँ खाए के रच के ज्यादा मिले, वहीं बताओ। चला। ए, रच के उठा दे तू बहिनी। इहे तो आदत खराब है तो अरे, का? बड़ी झुनझुनी पकड़ ले। ए बहिनी, तू तो गजब गिर जा तू भैंस काट करू। निकाल। जीजा हमरे चटाई लाइके दे देहन, पूजा पाठ करे के होइ गवा, सोहर गावे के होइ गया। आज कन्हैया जी के अष्टमी है, जाई मेहररुन के बोलाइ लाई सोहर गावे के। आए हा हो, आए गोइया बोलत काहे नाई ना? आए बहरवा निकर जाऊ तू। आब लिया। पता ना के ही खटखट खटखट केहे यहाँ। का भवा? रच के सोवत रहे, तोरे सोवउ नहीं दिहू। कहत है आज कन्हैया जी के अष्टमी है, चला तनी गाय ओय लीन जाए। आए तो गाय लेबू रति, संझवा गई के बहिने दुपहरवे गावे लगबू। संझवा सोय जाई थे। तो जा फिर और के बोलबू, खाली हम ही चली गई। छोटका बोला लेत ही। तो जा बोला के लाओ, दो चार दिन कम से कम बोला ले, तब तक हम कुछ तैयार हो जाई। ले, जाना जयमाल पे जात यहाँ तैयार हो जा, तैयार तो हाँ। मुँह धो ले तनी के। हाँ, तैयार हो के हमरे घरे आओ फिर। हाँ, चला ठीक है। हम चटाई उटाई बिछा के आए ही। चला, चला। हाँ, जल्दी आओ। चला आओ। एस्ते गदेलवे लहसुन प्याज एक कई देहे यहाँ। ए बहिनी, लहसुन प्याज पूरा जिंदगी छाँटै के है। का भवा? कुछ भवा ना है, भूखी पियासी है, तनिक चला सोहर होइ जाए। ए हो, मनत हमरो कहा था, मुला ए चार मेहरारू जहाँ जुटत हिन, चौगला होत नीक ना लागत। चौगला ना, चला एकाठी सोहर गाय लीन जाए। चला गावत यह गाय लीन जाए। आ तोरे के प्रोग्राम आहे का? नाही बहिनी, प्रोग्राम ना, खाए होए कि ना करे ही। चटाई उटाई बिछा दी नहीं, चला तनिक गाय लीन जाए सोहर। जयमाल पे जैसे जाती है सजी है मजे की नहीं। अरे भूखी रहे त हमके लावा आज पीला पीला पहिन ले। हमहू भूखी रहे, हम कहे कजान भगवान खुश होइ जाए। हाँ, त तई के पूजा पाठे में पीला शुभ हाटे ना, त ई बिना पहिन लिए। हाँ, चला ठीक है, चला आवा चली फिर। गजब, लेकिन मिल गवा ना कलर। हाँ, उनके बड़का खिया गए रहे ना, हाँ। लमका खिया। हाँ, हाँ। ओनहु भैया पियर पियर पहिरे बैठी हैं, हम कहे लागत आज हल्दी है का हो? नाही, सही है, पूजा पाठ है, सब रखे रहत हिन ना। हाँ, चला चला फिर चल। आज के होई जाए गौनई बजनई। चला। नीकौ लागे। हाँ। नीक लागे ये है। हाँ, लमका दीदी ना आई ना बे। अरे, उनका जून ना होत है। हाँ, उनका सुविधा ना। का हो? हाँ। ढोल मजीरा की व्यवस्था बा? सब तैयार करे ही। हाँ। हाँ, वो नहीं, आइ जाए तनी के लमका ना, लमका दीदी आइ जाए तो होय। हाँ, तनी के रहा तो बजावा जावा तो नीक लागत है। अच्छा लागत। अब वही कहत ही, हाँ। हारमोनियत ना होए ना? नाही, हारमोनिया ना आने, अगर पिपिहरी खरीदे हो चंचल तबो ना। हाँ, रच के हारमोनिया रहत ना तो एकदम बढ़िया मिल जात, बड़ा नीक लागत है। कौनो बात ना है ना, बढ़िया व्यवस्था के है, व्यवस्था में कौनो कमी ना रखे। आवत तो वहाँ हो लमका दीदी। चली भैया ना भाई, बिगड़बो करिहे, कहिए इतनी जून होई गवा, अबे आऊ नाही। आई गई। का करी बहिनी, अब देखत या हमार लिपस्टिक छूट गए रही है। लिपस्टिक छूट गए रही, तू अब तो हमरे ओठवा में रगड़ ले तू। अरे तोहरे ओठवा में का हमरे लिपस्टिक ना, हम कहे लगा ले रच के चलता है, तू बहुत हलबुलान यहाँ। चल अरे लगावा दीदी, देखी। बुढ़ाई के रहू, तनिक लिपस्टिकिया कमे लगाऊ, तू का हियाँ बारात आए रही? आय बहिनी, इतना ना बुढ़ाई गए, तू जब जनी सजी आ, हमका लखत यह कैसे चली आवे बुढ़ानी। चला, कौनो बात ना, झगड़ा जिन करा, सामान लाए लाए सब रखी। हाँ, ले आवा, ढोलवा मजीरा। जुगाड़ के है बात। हाँ, ले आवत है, अरे राम। हल्ला ढोल, हल्ला मजीरा। ए भगवान, ई कवन मजीरा ढोल या? या, ले पकड़ा, एका तू, एका हम बजाओ तही। आए बताए हो तू ढोल हमरे रही लेत आई। आइडिया कौनो बात नहीं है, हमारी सही है, बाजत है बहुत नीक, ढोलिस नीक। यही बिना रच के पूछे है अच्छा, कि तू बजाओ, तू ऐसे, ऐसे बजाओ, ताली। हाँ, बहिनी बड़ी नीक है, तो उनसे बनबे करे, नहीं देखी लावा, बने तो बताई। नहीं तो ऐसे सरक जाए। तू बजा ले। हम बजा लेबे, चला, तू का कहत हूँ? गावा फिर। हम गावा हो। हमका ना आवत, गावा। तू गावा। अरे तू गावा बहिनी, तू शुरू करा, तू गावा। चला, ठीक है, भैया, तो हमका तो अउबे करते हैं, हम तो सुनबे करें। हाँ, हाँ, बजावा ढोलिया, देखी टनकत यह है। जाता हो, हमें लागा रिफाइंड असल में ना। चला। अच्छा, ये हम लावा। जो पकड़े रहा हमको। मैं से दबाए रही का? हाँ। ढोल लगी ऐसे लाते सुनाई, जायदा का ढोल। नहीं, चल। चला, बजावा हम गाई। कांदा केकरे घरे दाई। मोटका घरे दहिया चोरइबइ हो, पतरका घरे देबइ हो, पतरका घरे देबइ हो। हम कहते बंद कर दे गाना। काहे? ई कौन गाना है? जब देखा तब तू हमरे ऊपर गाने बनाए रहत है। का हम गाए कही का? जैसे आओ वैसे गाओ। एस तो हम सोहर कतो सुने ना रहे। एके मतलब तू हमरे ऊपर बनाए बाटू। ए भगवान, चला हो दीदी, तू गावा, हमरे गाए जरिन जाती। हम चली जाई का? नाही जा जिन, हम ना गाऊ। इही बिना हम कहे कि देश के मेहरारू चौगलही होती, अब तोहरे बोलाए चली आए तो तू ना गाउब, ना गाउब हम भैया, तू गावा हो, गावा शुरू करा। जाए दे, चला। नहीं आटे तू मोटका, मोटका कहा थी, हाँ, तू तबे आटे वो है। अब जैसे सोहरवा रहे वैसे गाओ, तू अब इनके तरफदारी कर। बस दीदी सुने बाटू तू सोहर। अरे भैया आज जिन लड़ा, हाथ जोड़ते हैं तोसे, आज जिन लड़ा। अच्छा चला, हम चला गावा। भादौ रैन भयावन अति रे पावन, अति रे पावन हो। भादौ रैन भयावन अति रे पावन, अति रे पावन हो। हो ललना लखी दुखिया के माया पाड़े कन्हैया जेला जनमे, कन्हैया जेला जनमई हो। रैन भयावन अति रे पावन हो। ललना लखी दुखिया के माया पाड़े कन्हैया जेला जनमे, कन्हैया जेला जनमई हो। अच्छा, गाना तू जिन गावा, जब ना आवत ना, तो का मुँह भट्ठा इस बावै लागत। ले तू गावा, हम ना गाओ। अच्छा, ऐसा ना है कि एक्के में गावा। हाँ। एक्के में गावा जा। चला, एक्के में गाई हो, ना आवत तो का करी? गावा। तू भट्ठा इस मुँह खोले के ना चाहिए। हथवा में पड़ी हथकड़िया पहने पड़ी, बेड़िया पहने पड़ी, बेड़िया हो। हथवा में पड़ी हथकड़िया पहने पड़ी, बेड़िया पहने पड़ी, बेड़िया हो। ललना सोई गए हैं पहरेदार कन्हैया जेला जनमे, कन्हैया जेला जनमे हो। हथवा के टूटे हथकड़िया पहने टूटी, बेड़िया पहने टूटी, बेड़िया हो। ललना सोई गए हैं पहरेदार कन्हैया जेला जनमे, कन्हैया जेला जनमे हो। साहस फन ताने तो जल से बचावै, तो जल से बचावै हो। ललना चले हैं गोकुल पहुँचावै, तो शोक मिटावै, तो शोक मिटावै हो। शेष सहस फन ताने तो जल से बचावै, तो जल से बचावै हो। रामा चले हैं गोकुल पहुँचावै, तो शोक मिटावै, तो शोक मिटावै हो। झिम बरसे बादरिया पवन बहै, पवन पवन बहै, पवन हो। ललना शेष सहस फन ताने तो जल से बचावै, तो जल से बचावै हो। रामा चले हैं गोकुल पहुँचावै, तो शोक मिटावै, तो शोक मिटावै हो। है जमुना उछाले छुअई के पागे पावन, छुअई के पागे पावन हो। रामा छुई के चरण गई सूखी तो बासदेव पर भए, बासदेव पर भए हो। रामा छुई इतनी मोट भले बाटू, मुला बाजा नहीं बाजत है, टुनुन टुनुन करत गया। हम कहे रच के गौनहिया सुनाए। का करी, अब तो होई गवा भैया सोहर। तो पान सुपारी की व्यवस्था ना आया है? नाही, उ तो हम करबे ना भए, हम कहे मेहरारू ना नशा चढ़ जे, भागिए मुँह लुपुर लुपुर कई के। मुला यह ले ढोल मजीरा देखे ना रहे के। सही कहत या बहिनी ना, अबे हमरे ना नैहरवा ना भट्ठा पूड़ी बनत है, पूरा मेहरारू गाँव के जुट के खूब लड़त ही। अच्छा, हाँ, पुराने जमाना को ऐसे ही देसी जुगाड़ कइले बा। कौनो दिक्कत ना, ना फूटे के ना टूटे क्या। अब तो भट्ठा के पूड़ी छानत है, हलवाई लिख दइहे 10 ठी गैस लावा, ई लावा, निपोरा मदारा। हाँ, तो निपोरा मदारा के चक्कर में हम परबो ना करी थे, मैं बढ़िया दाल भर के धई देबे हो। हाँ, ले अपन मजीरवा धई ले, पानी पिए के देखो। हाँ, मैं पानी पिए के दे दी जब ना बसावत हूँ। हाँ, खाली पैसा लागे। हाँ, चला। अरे, बहुत चालाकी वहाँ। चला, चला, होई गवा। काम है, चला। होई गवा। बहिनी, हम तो उठी ना। अच्छा, ई बतावा, आज रतिया में चलबू? कहाँ? हुआँ डोल खड़ी। मनावा जाए का आज? हाँ, डोल खड़ी हुई। बताई, केला ओला मिले, सेब हो। का मारा? ए, उनके खिया ढेर ढेर प्रसाद दी थी। जेकरे खिया कहत है। हाँ, जहाँ खाए के रच के ज्यादा मिले, वहीं बताऊ। हाँ। अरे, चल। कुछ ना करी है, अपने दया ला आया, देख दिया है। दूसरे काम नीक नीक मिले। हाँ। ना, बहुत चालाक है भैया, हम तो जात ही। तो कुछ लेके चलू? का लेके चले? ऐसे तोका चोरा चोरा देहे रहा। अच्छा, झोरो ले। हाँ, झोरो बांधे चलू। चला। ए, रच के उठा दे तू बहिनी। इहे तो आदत खराब ही है अरे, तोका। बड़ी झुनझुनी पकड़। ए बहिनी, तू तो गजब गजब जातू भैंस का खाट दाँव निकारू। का दाँव निकारी? लागो कि नहीं? ए मार। जा, चाहे उठा, चाहे सरकाई जा। जा तहीं।